जाने भैया तिवारी। हाँ भैया। शादी एकदम पक्का माने, 101% आप मान लिए, जान लिए। आप सबका हमें विचार बड़ा अच्छा लाग और आप सब बहुत धलमनई मनई आए, यही सब बहुत खुश रहिए, जान लिए। नहीं, नहीं भैया, बस ठीक है। ई बतावे, हमें दुइनों लड़कवन मन से कौन आपका पसंद है? लड़कवा तो ई लड़का हमें ना पसंद है, ई वाला लड़का हमें बहुत बढ़िया पसंद है। अब चलत ही महाराज। नहीं, ठीक है महाराज, ठीक है, हाँ, चलें। ठीक, ठीक। अरे यार, मोबाइल वही भुला गए। महाराज, एक दलिद्र हुवत है, तू सब महादलिद्र निकरे, पूरा परिवार दलिद्र है। समझता है, बियाह कैंसिल समझा, हम बियाह अब ना कर पउबे। तू तो कहा भगवान करे मोबाइल भूल गए रहे ना, वही जरिए से पता चल गए, नहीं कुछ जनबे नहीं।